कल दिमाग का भाजी पाला हो गया था और भगवान करे आज पूरा सर्वे हो जाए। ये गांव तो बड़ा शिक्षित लग रहा है, चलो देखते हैं। मारा सरवन एकदम हमार रहर खियाए डाले हन, कुल ही भाग 3 दिना, 4 दिना पे आवर घर देखे, खेत देखे, त इन्हन नाश कई डालत हन खेत। हाँ, नाहीं त एकदम खतम कई डालत हन। तो के बताई, नाहीं तब देखे होई त उठाए उठाए मारे। नमस्कार सर। के आया तू? जी सर, हम सर्वे सेंटर से आए हैं। देखा भाई, दिमाग ना सही बा, हाँ, तू मत करा, दिमाग ना सही बा, हमरे खेते में। इधर आइए, इधर। कहाँ आई इधर उधर? आपकी शादी हुई है? हमार शादी भ रहे चाहे ना भ रहे, तोसे का मतलब, करवउबा का? ये नहीं, हम पूछ रहे हैं आपकी शादी हुई है कि नहीं हुई है? हाँ, पहले बता, करवउबा का? ऐसा हम पूछ रहा था। हमारी हो नहीं रही, आपकी कहाँ से करवा दें? तब का करे पूछा था? 10 जने के बयाने लेके, कैसा निकाल है, है कुल? सर्वे करने के लिए। कैसन सर्वे, केकर सर्वे? जाए भाई, दिमाग खराब बा है, या टाइम हमार रहर कुल खिया डाले हैं। अरे ता बांटोगे नहीं, क्या करोगे तुम? का बाटी? रहर। के, तोहय? तब का? के है तू, तोहय बाटी? चलिए सर, जाने दीजिए, बाद में, पहले अपना सर कैसन सटा जात हो? अरे, नाम काहे बताई भाई? गलत मत समझे, लड़का हमहू है। अनजान मनई के नाम कैसे बताई दे भैया? अरे यार, देखा ना है यार, देखा। 10 जने का सब नाम नोट करे है, आपका। अरे, 10 जने तू चाहे जहाँ से नाम लिख के आवा, ऐसे अनजान पंजान। अब हाँ, आधार कार्ड मांगे लगबा, पैन कार्ड मांगे लगबा, का से का मांगे लगबा, हम कहाँ से लिया के देबा? देखा भाई, हमें ज्यादा परेशान मत करे। अरे, नाहीं समझत है, होइ जाए ना। ना, तोहे के भेजे बा, ई बताओ पहले। अरे, हम सरकार हमें भेजी है। कौन सरकार? हाँ, रुक जा, रुक जा। ये बताइए, आपके कितने लड़के हैं? अब का हमसे अब काम करत रहा, का हमरे लड़कवन के खियौबा पियौबा, का करबा, पूछत हमरे लड़कवन के। ये नहीं, सभी का नाम नोट होगा ना। ये नहीं, ये नहीं, कब भाई का बोल रहे हैं, सभी का नाम कैसे नोट करेंगे? अरे तो बताइए ना, कितने लोग हैं? कहा था यार, सटा मत। लड़की है का? सटा मत, सटा मत करे है। देखा ना, मोछे दाढ़ी आई गई बा। नहीं भाई, हमें देखा एलर्जी जो सट का एलर्जी बा? झूठे एलर्जी बा। का काम बा, ई बतावा तू। नमवा बताउआ, हमरो अरे यार, कहा था, कैसे बता दे तोहे नाम? लिखा लखेंदर। लखेंदर। लखेंदर, हाँ, लखेंदर यादव। और? और का? अब हमारा घर का नमवा बोलबा? अरे भाई, ये तो देखा पूरा खानदान वही नाम पूछा था यार। झगड़ा मत, उनके लेके ना भाग जाब हम। अरे यार, तो कौन भरोसा भाई, जान ना पहचान ना, आए के धीरे से रात की भी जात है, तू लइके भाग गया। कौने कहाँ मुँह दिखाऊ हम? का बा भैया? ए यार, ई सरवा आके पूछा था घरे के नाम, फिर बेटवन के नाम, आपन नाम। ए, हो तू? बतावे सर, हम सर्वे से आए हैं। दिमाग वैसे खराब भा रहा कि रहर हम आपको खाए ना। जनगणना के लिए। हाँ, तो का करें? प्रत्येक 10 वर्ष के। खानदान का नाम पूछा थे। हाँ, तो सभी का होगा ना। क्या होगा? सर्वे। उसमें क्या लाभ है? नाम रजिस्टर होगा। क्या लाभ है इनको? लाभ यही है, भारत के ईमानदार नागरिक है या कि वही झेलम झेल है। कैसा ईमानदार और कैसा बेईमान? आधार कार्ड बना तोहार? हाँ, हाँ। माई बहन सब कने? हाँ। का हो, जब बना हो तब तू सर्वे करे आई है? अब पता नहीं हैं कि टपक गए हैं, वही मारी। जियत हैं? हाँ, वो आज ही है, इनो खतम होइ गया है। तब? हाँ, तब एक जने कम होइ गए ना। तो कम होइ गए ना, उसे का? हाँ, तो वो जोड़ा है ना, उनका राशन माने खाए तब। राशन में से कट चुका बाटे। झूठे कट गया। हाँ, कट गया बा। पहले आप जिस विषय से हम बात कर रहे हैं, जिस विषय से हम बात कर रहे हैं, पहले वो खत्म करने दीजिए। लाभ बताइए, कुछ लाभ बताइए, कुछ पैसा। लाभ यही है कि ईमानदार हैं कि बेईमान हैं, क्या है, बाहर से नहीं आए हैं। अरे भाई, भाई, यहीं रहे। आज तक बम्बई हम ना गए। बतावा। ये नहीं, जनगणना, जनगणना का मतलब ये होता है कि आपके देश में कितने लोग हैं। मलकिन का नामवा बतउबा? ए भाई, मलकिनिये के पीछे पड़ा बा ई त। का भाई, मार बाहर खाइ लिए हन। तू आज मारे गायब बा भैया, हमरो रहर इन्हन गंगा बा, ये एक तो ये दिमकवा हमार चाट ले बा, और हमार दिमाग ना काम के जांच करे, तू देशवासी है कि नहीं? ये बतावा। देखा ना है, बिल्ला लगा बा। कहाँ बिल्ला? पासवर्ड दिखाई? पासवर्ड नहीं, आधार कार्ड दिखावा। हाँ। आधार कार्ड नहीं, आईडी कार्ड देखा। नहीं, ये आईडी कार्ड का ही वैसन आईडी कार्ड ना दिखावा हमें। चला ठीक बा, तू सबे बतिया, हम थक गए, हम बैठे थे, ना हो? बैठ जा, बैठ जा। नहीं, हम जाते रहरिया देखे, हमार रहरिया। जा, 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 देखे। हमें लगा था नहीं, नहीं रहा। कैसन सटा आवत है, गन्हात है एकदम, कैसन? गन्हात है। तब का? कबहूँ जौन पाउडर हम सेंट लगाई था, कबहूँ देखे न होबा। कैसन पाउडर, कैसन सेंट तू देखे हो भाई, बतावा, तहार काम का बा भाई, काहे दिमगवा को करे है तू? आपके घर में कितने सदस्य हैं, उन सभी का नाम? लिखा, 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 बताई जल्दी से, हमहू काम बा है। जी, बोलिए। खाद उम्मा छीटे के बा भाई। लिख ला, 20 ठे लड़कियां हन। 20? और का? लिखा। 20 ठे लड़कियां और? 30 ठे लड़की। लिखा यार, अबे। अरे यार, तुम गांव बसा रहे हो कि परिवार बसा रहे हो? गाँव नहीं, पूरा परिवार है। क्या परिवार है? 50 लोग हो गए। अच्छा, वो वाले भैया से पूछवाई दी, बुलाए के उनसे। अच्छा, आप बताइए, आपके भाई कितने हैं? भाई, यो गिनहै क पड़े। हे राम, कहाँ हम आ गए? हे प्रेमा। हाँ, हाँ, 15 ठे। 15 ठे भाई। हाँ। जी, और? और? उन लोग की शादी हो गई है? का ठीका ले आई का हमका सोन का? तू हमसे बार बार सबका शादी, सबका मेहरारू घबरा मत, अगुआ ना बनाई दे। पूछा था। आपन बतावत है ना, जौन बतावत है तो होई। हाँ, बोलिए, हम घरे ना जाब, जाना ना है। हम भरोसा पहुँच गया। हाँ, तो ऐसे ना पहुँचब ना, बारात लेके पहुँचब, बोलो। अरे, अरे, ई का कहा? हम अकेले ना आउब। हाँ। घबरा मत, चला। हो गया आपका। आउ बोलबा, बाबू कैठे हन? अजी भाई, बाबू हमार पूछत हन, बाबू। अरे बाबू का बाबू होई सब 150। हाँ, उहै लिखला। तू सबे पूरा गाँव नहीं, पूरा जिला बसाए हैं। हाँ, इहो लिख दे 40 ठे। तबे कही कि पूरा रसम बाबू, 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 हन। याद भा? कई जने हन? जी। चला, होइ गया। होइ गया। हाँ, तब पगला ही जाओ, हाँ? हो देवता, तबे कही कुल राशन पानी कहाँ जाता, ई बतावा। कहाँ का, का? परिवार हम ना कही, तू का अरे तो परिवार, परिवार हम दो, हमारे दो। अब दुनिया लेके हम दो, हमारे 100। अरे बाप। हाँ? तो ये भाई दुनिया है। कौन दुनिया है? खेती करत जात है तू सब। ये बताइए, आप लोग बच्चे पैदा कर रहे हैं कि बच्चे पैदा करने की फैक्ट्री लगा दिए हैं? देखा, ई कुल भगवान जौन दे रहा है, उ प्रसाद ऊपर वाला दे रहा है तो, हाँ। और राशन हमसे लेंगे, गवर्नमेंट से लेंगे? नहीं, तब कैसे ले? हाँ? का कहे हैं लोग? फैक्ट्री लगाओ तुम। हाँ। हाँ, भाड़ा किराया गवर्नमेंट देगा। चला भाई, तोसे बउआत नाहीं कह सकित, जा तू आगे बढ़ा, हम जाई, देखी रहरिया में फिर ना पड़ा होई। तोहरे पड़ा है। हाँ, जा तो अब जा ना, देखा भाई, दिमाग वैसे हमार तू एकदम खतम कर डाले। आपके ऊपर सीधा सीबीआई बैठेगी। चलो, इतना जाता भाई तू यार, हमें कर दिल में गिनी, दिल रंग दी। नमस्ते सर। हाँ, नमस्ते। हम जनगणना से आए हैं। हाँ। आपका नाम? श्री मोदन। मोदन। उपाध्याय। ठीक। मोदन लिखे ना आवत है, कैसे नौकरी पाई गया तू? ये जानते हैं कौन सी लिपि है? नहीं। नहीं जानते तो कैसे पता चलेगा? चलिए बोलिए, कितने लोग हैं आप? पहले बताइए, आपकी शादी हुई है? आपकी शादी हुई है? हाँ जी, हुई है, बिल्कुल हुई है। उनका नाम बताइए। किसका? जिनसे शादी हुई है। हमारे मलकिनिया का? नाम तू जान के का करबे? हम नहीं जानेंगे। फाइल में जानेंगे। भूल गए तो? नाम नाहीं छोड़ा, और कुछ पूछे के पूछ ले। अरे, आप जब तक बताएंगे नहीं, आगे नहीं बढ़ेगी। दूसर पूछा भाई। क्या दूसर? पहले यही से शुरू करो। लिख ले। बोलिए। श्रीमती गोमती देवी। गोमती, गोमती, आपके यहाँ गोमती है क्या? हाँ, गोमती निरमा। जी, उन्हीं के नाम पे अपने वाइफ का नाम रख दिए। तब का? और कल अगर मुर्गा छाप बेच रहे हो मुर्गा छाप तो बेकार जब आएंगी तो आप मुर्गा छाप उनका नाम रख देंगे। अब कौन आएगा? क्या पता। अरे, ऐसे ही? जी, कितने बच्चे हैं? करीबन दो। करीबन दो? आपको पता ही नहीं कितने हैं? अरे, दो है ना, लिखो। क्या भाई साहब, कौन से नशा करते हैं? देसी ठरैया। कहाँ मिलता है? हमें भी चखा दीजिए। चलिए। फ्री में कि पैसा लागी? अब इतना नहीं करेंगे। चलिए। अरे, हम आपको जानते ही नहीं, आपको ठर्रा पियाएं। चलिए, बोलिए, आपके माता पिता का? क्या आप बोले? है? हाँ। जी। और बताइए, आपके भाई? एक, तीन ठे हैं। तीन भाई? जी, हो गया ना आपके परिवार में? जी, धन्यवाद। 10 दिन से पानी भरा था, ये कुल पनिया कहाँ जाता? तू क्या है भाई? नमस्ते। नमस्ते। सर, हम सर्वे से आए हैं। तो हम क्या करें, सर्वे से आए हैं? अरे सर, जनगणना के लिए आए हैं। तो मैं क्या करूं? आपको कुछ करना नहीं, आपको कुछ बताना है। दिमाग खराब है मेरा, वैसे ही बात मत करिए पहले। क्या देख रहे हैं घूर के, जैसे मार डालेंगे? यही ढूंढ रहे हैं कि अगर काम पे नहीं रहते तो यहीं बता देते। चलिए, बताइए। एक तो माई बाबू वैसे दोपहर में भेज देहन घामे में। का भवा? पानी भरे बिना देख, इतना पानी पहुंचा, हम कल ही पानी भरत है, तब से ई खेते में पानी है ये बाबा। ये कहाँ सूखा पड़ा था? सूखा पड़ा था। ठीक से तू भरा था कि नहीं? 2 दिन से पानी भरत है। हैं? झूठे 2 दिन से पानी भरा था। जी सर। सर्वे फर्वे बाद में, मतलब पानी भरा है, तो सर्वे करे। अरे तो भर जाएगा ना, पहले सर्वे तो करवा दीजिए। सर्वे क्या होता है? सर्वे जनगणना होता है कि कितने लोग हैं आपके देश में। मुझे क्या मालूम, मैं बैठ के गिन रहा हूँ क्या कॉपी कलम? उसी के लिए तो हम आए हैं ना आपके लिए। हाँ, तो आप जाइए गिनिए ना, मेरे पास क्या टाइम वेस्ट कर रहे हैं? आपका बाल नहीं गिनना है हमें कि बैठ के हम देखें कितने हैं। भाई, तो सर्वे करे पे मुझे घाम लगता है, सर्वे बाद में करे। अच्छा, का हमें नहीं लगाता? इधर आइए। आप बड़े, इस गांव के बहुत बुजुर्ग व्यक्ति दिख रहे हैं। हाँ, दिख रहे हैं। मलकिन कहाँ है? सदिये नहीं बाबा, हम 10 साल का लड़किया है, तब से शादी तो 10 साल का है, लगत तो नहीं। आप तो गांव के बहुत शिक्षित लग रहे हैं, बहुत ही जानकार और बहुत ही बुजुर्ग। कुछ दिन में बुढ़ापा बनाई देबे। कमवा करवाए लीजिए तो हम जाई। तो जाए करवावा ना, हम ही काम करवाई पे का? हम अपन काम संभारी, पहले तार काम संभारी। गड़हा तू खड़ा है, गड़हा के बगले खड़ा है। दोपहर तक खाना नहीं खाए है। तो हम खियाई दी। रहे दे। काहे के? जी सर, बताइए। मैं क्या बताऊं? आप बताओ कि मैं पूछबे लगबे। सर्वे करे, का करे, बतावा। नाम बोला। हर्ष दुबे। और पिता के नाम? पिता के नाम नहीं मालूम। याददाश्त इतना कमजोर हो गया। माता के नाम? नहीं मालूम। भाई के नाम? भाई है? भाई नहीं है। बहिन है? नहीं है। तू रंडुआ ही है अबे? कुल दिन घर बम्बई घूमे। तो तू काहे नहीं गया? खेते के रखवारी करत है, और का? खेतवा तो आके लेके चला गया था का? ये गाँव वाले तो जनते ना। का गाँव वाले? गाँव